ई मोटकी भैंसिया एक दाई कहे नाई जागत ही, मने कब से हम यही खड़े खड़े जगाइत है, एकरे काने में ठेठी डारा है, एकरे काने से सुनात नाई है। गाँव भर के मनई जान गए होइहैं कि दखिनहिया चिल्लात ही, लेकिन ई मोटकी भैंसिया के आँख नाई फूटत बा। इहे जियरा कहत पकड़ के टेंगरिया खर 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 हींच के कि तो झोंटवा उखारी, और नाई अब्बे एक लाठी मारब अब्बे इनके अखिया खुली वही लागे तब। लाव हथवा से छुई के देखी, देखी मोटकी भैंसिया काहे नाई जागत ही, कहूँ मर वर तो नाई गई। ये दादा, मोटकी का देहिया एकदम जैसे पानी ठरत है। देखी, देखी नकिया कहीं सांस उस लियत ही कि नाई, कि सहिया कहूँ मरी गई। अरे बाप रे, अरे बाप, ई तो पानी वानी देखतिया का, हम जगावत रहेन, ई तो मरी गई, मरी गई भैंसिया मोटकी, मरी गई, मरी गई। अब ये हमें आजादी मिल गई, घर दुआर खेती बाड़ी के सारा आजादी अब हमें मिल गई। चली गई, चल बसी मोटका न। अरे बहुत हुकुम चलावत रही, कमिनाई सताए रही दादा ये हमें। अरे हमें एक ठीकरा में पानी पियाए रही गदही, और ठीकरा में हमार घर में रह कुति नाई रहा, रहा नाई, इनके मारा बहुत बढ़िया होई के चली गई है मोटकनऊ। गदहिया, अब तो हमें आजादी मिल गया। जब तक तो जियत ही रहू, तब तक मार एकदम अज्ञान ही रहू, मालूम नाई चलत रहा कि तू मरबो, लेकिन हमार भगवान सुन लिहिन बतिया, सुन लिहिन, सुन लिहिन। जाओ सुरधाम किहाँ, अब जाओ भगवान किहाँ वहीं रहो। बहुत अत्याचार किए रहो, केहू के खेती बाड़ी बचा नाई रहा, जेकरे खेते में तू चोरी ना किए रहो, साड़ी कपड़ा लत्ता सबके घर में चोरौते रहो मोटकनो। जाओ अब आजादी जिंदगी जियो वहीं भगवान किहाँ। अरे दखिनहिया भतार काटी, कम से कम मरे के बाद ना गरियाव रे, चोराए लावत रहेन त तहीं खात रहे, दूसरे केहू नाई ले जात रहेन खवावे रे गदहिया। ए गदहिया सुटकहिया, तोरे नाता भय है, तोरे नाता हम मरे हन, तोरे ही नाता मरे हन रे। नाई दवैया वैया करवाए होते तो काहे आज हम मरबई करित, काहे आज हमें कुछ सुनही परत रे भैंसिया, नाई सुनित कुलिया गदहिया रे। ला झूठे झूठे नाटक कई के थोरे रोवाई लियाई, नाई अब्बे सभे कही कि एका खुशी होई गए, ललकी गोहराई लियाई, कलुआ गोहराई लियाई। हाँ? ए ललकी दौड़ रे कलुआ, बड़की जिज्जी स्वर्गवास होई गए। अरे हमार बड़की जिज्जी हो। होई गया दखिनही बड़की जिज्जी का। अरे अबहीं बड़की जिज्जी भी नहवा नीक सूखी रही दादा। अबहीं कहती रही पेटवा पिरात है, इतनी घरे में का कई दिहिस दइवा दादा। अरे हमार बड़की जिज्जी हो, काहे हमें छोड़ के चली गयू जिज्जी? अरे अब खेतवा में से गोभिया तरकरिया के चोराई के लाई जिज्जी? अरे हमार बड़की जिज्जी हो। बहुत नीक किहू जिज्जी, चली गयू, हमारे आजादी आई गई जिज्जी। अरे हमारे जिज्जी आगे जाओ, पीछे बढ़ोतरी करो जिज्जी। बहुत नीक किहू, और पहिले मर गए होती तो बहुत नीक रहा। अरे ये मोटकी भैंसिया बहुत नीक किहे मर गए रे। अब तोहार सड़िया वड़िया, रजइया गद्दवा, बेडा तख्तवा, जेवरवा गहनवा, जेवरवा गहनवा, पैसवा कौड़िया कुल पाए जाबे हो जिज्जी। भतार काटो लोगन आई ही हमार जेवर गहना लिए के बहाना रुआवे झूठे नखड़हियो, नखड़हियो आई ही भैंसियो। हमार बेड तख्ता रजाई गद्दा बिस्तर जेवर गहना कुल लिए के मारा आई ही नखड़ा करे भैंसियो। आयो, आयो अगवा हम चली था पिछवा तुहूँ अइबा, कहूँ तू नाई अइबा, वहीं रउन के मारब तुहाँ झटवा उखार उखार के, जैसे मारे रहे नदिया में ढकियल ढकियल के, वही नियर मारब तुहाँ भैंसियो जौन नखड़ा पसारी आई हो। अब अम्मा चोरा चोरा बिस्कुटवा किया खियाए, बड़की अम्मा काहे चली गई अम्मा बिना बताए? हम झगड़ा कइके आई तो अम्मा किया बचाई बड़की अम्मा। अब तो अम्मा ललकी अम्मा खूब मारी। अरे ललका बहिनी, अब दिल ना छोट करो, जौन होए के रहा, जौन होई गल, चलो वही नदिया पे अन्हे वहीं कहूँ बहा दियो, चील कौआ खाए दिया, कहाँ इतना लकड़ी पथरी धरल बाटे। और वो गाओ ना बहिनी, अब जौन होए के रहा, जौन होई गए अब। लई चलो बहिनी, जल्दी लई चलो भैंसिया, अबहीं माटी के हथ कौआ जानी ही, अबहीं गदहिया इतना गरुई ही, इन्हें एक ठो कफनऊ नाई दिया भाई हम, एक कफन कहव दे दिया, तो कुछ ना दिया भाई, जाए ऐसे निखरा रहे। अब वही नदिया में ले जाके बहाए भाई गम्मा से, वही चील कौआ नोच नोच खाई है ना, मसुइया जब पता लागी वही लागे बहुत हम भूजे रही, जारे रही बहुत, इनके तत्ता बहुत चलत रहा भैंसिया के। अरे बड़की जिज्जी, कहा सुना माफ किहौ जिज्जी, आगे जायो पीछे बढ़ोतरी दिहौ जिज्जी, जिज्जी हो, अरे हमारे जिज्जी हो। राम नाम सत्य है, सबकी यही गति है जिज्जी।